पतोहियन, सुनो तीनों के तीनों। पर इतना परेशान मा कुता था। बड़की दीदी बस करो। ओ भौजी तोहरा के होवे ला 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 ने। वाटिका शैम्पू लगाई ली इनकर नहाए के बेरिया, लेकिन नहीं सुनत हैजा कटऊ। वही गोली कंचन पैसा में जुटा रहत। नसकाटा, गुस्सा आवत है यही में यहाँ। आ स्कूले कहीं स्कूले चले जाओ करो टीम से, तो स्कूले नहीं जाई, ना खाई टीम से। फिर कही अम्मा हमका तो बियार होइ गई। दुनिया भर के बहाना करे कर। हैजा कटवा। बस करो अम्मा, हमें मूड़ में लागत है। बड़की अम्मा। कहाँ का भागत खसकत हो? हैजा कटवा तुमका जाए ना देवा बिना तुम्हारे सब जुआँ झारी लिए। हाँ, जान लिहो। ख्याल में दीवाना हाथ, ख्याल में दीवाना, ख्याल ज्यादा जरूरी है। लिखा जुआँ भरा पड़ा, वही का ना देखाई। अउर ना टीम से खाना पानी, नाश्ता पानी करी। सब लड़िका अपने अपने घर में नाश्ता पानी करके तब ख्याल। आज सुबेरे उठी, पहले गोली उठाई अपनी, अब चल दई। जहाँ गाड़े वाड़े गोली धरे ना, निकाल के फेंक देबे गोली ओली तुम्हारी गड़ही में। यहाँ जान लिहा बहुत गोली कंचन में जौन दीवाने रहा था। अरे रहा देवा छोटकी, काहे खातिन वही का मारी जबरियन वही के मूड़ ऊड़ नोचे डारत। अरे लड़िका अही, लड़िका ना खेलिहे तो फिर को खेली? इतना नहीं माँ कर्री धरा जा, एक कई दिन में वही के जुआँ लिखे, वही के नोच डरिहे। अरे धीरे धीरे थोड़ा थोड़ा करी करी के अपन जौने निकार दिन जाई। काहे इतना परेशान माँ कुता था? बड़की दीदी बस करो, बस करो बड़की दीदी, तुम तो बोलिए ना, हाँ। तुमहिन पोंछ धरा कर तू जब जब एका मारी, तो जब जब तुमहिन पोंछ धरी के, आ एका जब ना ख्याल जाए दिए दे तू। लेकिन अब हम ना सुनबै, हमरे लगे पहुड़ा दा सब हमरे जुआँ भर दिहिस, जुआँ चीलर। अम्मा छोड़ दिया, बारन में लागत है। अम्मा छोड़ दिया। अरे रह दिया छोटका, वही के बेचारे के झूरी बार नोचे डर तू लागत है वही के। अब मंझिलाई दीदी तुमहू बोलियो ना ज्यादा टीपी टीपी, हाँ नहीं तो गुस्सा आवत फिर लड़िका हुआँ जुआँ चीलर भारे रहे, आ जौन है उनका ऐसा नहीं जौन है बैठाए रहो। अरे देखा बड़कई दीदी, ये सब जीवा जरी जात इनके चक्कर में है, नहीं तो सुनती नहीं कहू के बात है। अरे ये सबेरे से मन नाय रही, लागत है का कुछ छोटकौना कहिस जरूर आज। ये बड़कई दीदी गाना गाय दिए, कहीं मूड फ्रेश होइ जाए छोटका का, बहिन देखे कैसा खुश होइ जाई है। अच्छा यह बात, आइडिया तो बढ़िया सुझाए हो, चलो गाई। अंगना से बोलै ननदिया कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो। अंगना से बोलै ननदिया कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो। आय, ई का तो देखो, तब बहिन वहाँ मन्नान रही जैसा बरैया। अंगना से बोलै ननदिया कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो। भौजी तोहरा के भई है ला ला नवा कंगन हम लेबै हो। भीतरा से बोली भौजैया ससुर सुनी लेही हो, बाबा देबू तू आपन बयलवा कंगन नहीं देबू हो, बाबा देबू तू आपन बयलवा कंगन नहीं देबू हो। बाबा देबू तू आपन बयलवा कंगन नहीं देबू हो। अंगना से बोली ननदिया कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के, होवे ला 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 नवा कंगन हम लेबै हो। देखा बहिनी, मूड फरस कर दीना फरस। ए बड़कई जिज्जी, बहुत नीक लागी हमका यह सोहर बड़कई जिज्जी। नीक लागे ना, यही खातिर त सुनायन है कि हमार जौन है छोटकी जौन है खुश होइ जाए, मूड फरस होइ जाए, फरस। ला खाना वाना बनि गा हुआ त निखारा जौन है, नानी आए रही खाए नहाए के। हाँ बनि गए अम्मा, बनि गए, आओ, आओ बैठा हुआ निखारी था। बड़कई अम्मा गौनई गाई देती त हमारी अम्मा खुश होइ जाती, नहीं त हमारी अम्मा अब तक हमार जान नोच लेती, जान। ला बनि गा हुआ त ना तो है निकाल दियो खाना, रोटी खाई ले, नहाए के बैठे ना आए। हाँ नानी निखारी था, थोड़ा आई जाए, छोटकौना होरी आई जाए, मंझिलौना होरी सबका निखार। पखार दे सत है, खाओ सब जने। अरे जइका आवे खाए आई, निकारा हमरी अम्मा कहिया खाए। अरे छेदनिया, इतना गुस्सात काहे, आए जाए दिया सबका, सतही खाए लिए सब। देखा बहिनी, बूढ़ा को सुधारे वाला इनके ऊपर होम मिनिस्टर बैठ है। अब बूढ़ा चुप्पे शांत रहती, जौने दिन से नानी आई कुछ नहीं बोलती। लिया नानी, निकाल दी ना, खाओ खाना। साग है, भात है, रोटी है, सलाद है, मिर्ची है, आ घी चुपरी रोटी आई नानी, खा लियो। हाँ, हाँ, ठीक है बच्चा, खाइत है, लेकिन खाए से पहिले आज एक जरूरी बात करे के हमका। का भवा नानी, कुछ होई गवा का? कौनो गलती वलती होई गया का हम पंचन से? अरे नाही, नाही, घबराए वाली कौनो बात नहीं तुमका पंचन का, गलती वलती तुमसे पंचन से नहीं भई, घबराओ ना। अरे जल्दी बताओ नानी, भूख लागे, खावा जाए फिर। अरे हाँ, रहि जाओ, सबर करो तिनी नाती, बताइत है ना, बताइत है। आज हम तुम तीनी जनन का दिए खातिर चीज धरिया है ना, वही का निकाल के लाए ना अपने पास, सोने का हार, ठीक है? अच्छा, अच्छा नानी, चला कौनो बात नहीं नानी, दिया लिए कर थोड़ा जौन है कि हम पंचे सेवा पानी करी थे कि नानी हमका कुछ दिए, हमारा जौन फरज आए वह करी थे नानी हो, हमका न चाहे कुछ नानी हो, बस आप सब लोग सही सलामत खुशी मन से रहो, मान सम्मान हम दे पाई, यह हमारे लिए बहुत बड़ी आशीर्वाद होई नानी। अरे चुप्पे रह तू बड़कई जिज्जी, मिल जाते तो कौन हुआ? ए नहीं तो इनका तो और एक तो ऐसा नहीं सोने का हार वार पहिने का मिलत कब्बो, बनवाइन नहीं बूढ़ा पनिया, वह तीन जौन है पत्ती के माला दिहिन बियाहे मइहाँ खाली। अरे दिए दिए न नानी, कहिया मना न करो। देखो छोटकी, लालच नहीं करा जाता, अपनी अपनी कमाई का भरोसा करे चाहिए, भरोसा। लालच बहुत बेकार चीज होत है। मेहनत से कमाओ, मेहनत से बनवाओ, पहिनो ओढ़ो, मेहनत से खाओ, कहूँ का दीन लीन धरा नहीं रह जाता है। सोने का हार मिले खातिर एक ठे शर्त है न तो ये सुनो तीनों के तीनों। शर्त? कौन ही शर्त नानी? अरे भगवान, कौनो ऐसी शर्त न धरे जौन हम पूरा न करी पाई, नहीं तो हार हमारे हाथ से निखरिन जाई। घबराओ ना तीनों जने, घबराओ ना, घबराए कौनो बात नहीं। शर्त यह है कि जो कहू अपने अपने गानन से हमका खुश कर ले जाए तीनों जने में, वही का यह हार मिली सोने का। तब तब नानी रहे दिया, तुम कहू का दिए का, बड़कई भौजिन का दई दियो। इनके आगे तो ई छोटका मंझिला होरी जितबो न करिहें गौनई मा। ये कलुआ का बाप हमार तरफदारी नहीं करत, हमार मनसवा है करत अपनी जौन है भौजी का तरफदारी। यह बात तो बिल्कुल सही नहीं लागी हमका नानी का। बताओ ले भला, अब बेचारी हमारी देवरानी उनका गौनई वौनई थोड़ा कम आवती है, हमहिन से सिखती कौनो चीज, अब ना गा पइहें तो इनका बेचारिन का सोने का हारो ना मिली बच्ची। अब का करी हम, कसा का बात बदली? माफ करे नानी, मगर हमका यह शर्त मंजूर नहीं ना। काहे न तैया, का बात होई गए? अरे नानी, अरे बताइत कि गौनइन में बड़की भज्जी के आगे कहू जितबे न करी, त बड़कई भौजी सोचिन कि अगर हमहिन का सोने का हार मिल जाई फिर, त छोटकई मंझिलई हुन का का होई? ई खातिर इनका यह शर्त मंजूर नहीं। हमका पता इनका दिल का हाल भौजी का। भौजी बहुत अच्छी हैं। वाह बहुरिया बनवरी दुलहिन, वाह, तोही पा तो हमका गर्व है, वाह। बहुत अच्छी बात, बहुत अच्छी बात, तोरी सोच बहुत अच्छी है। चलो फिर जौन सामान लायन, चीज लायन, तीनी जनन का हिस्सा है, ठीक है? अगर तोर यह मन है कि नाही जौन हमारी वजह से हमारी दोनों देवरनिया न पइहें, तो बहुत अच्छी सोच है तोरी। आ जौन है, जौन हार है तीनी जनन का तुरवाए के कौनो कौनो सामान तीनी जन का बनवाए दीन जाई, ठीक है? बहुत अच्छी सोच विचार के हमार बहुरिया मोटकी। ता भैया बहिनी, होरी कमेंट करके बतायो कि हम सही करे ना, सही फैसला लीना कि गलत। ठीक है बहिनी होरी? ता बड़कई दीदी यही बात पे यहाँ कमेंट पढ़ लियो ना भैया बाबू हुनका। लाओ निकारो मोबाइल, पढ़ लीन जाए। ता बड़कई दीदी पहिला कमेंट है, ता कमेंट है खुशबू पाल बहिनी का, लिखिनी नाइस। तो खुशबू पाल बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। और चैनल का यहाँ जरूर लाइक कर दिया, हमारे वीडियो का यहाँ लाइक कर दिया, चैनल का हमारे दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया, ठीक है बहिनी? चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। दूसरा कमेंट है साधना त्रिवेदी, लिखिनी नाइस। तो साधना त्रिवेदी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए, thanks for watching. Divya RBL channel का यहाँ बहिनी जरूर सब्सक्राइब कर लिया, सबसे सब्सक्राइब करवा दिया, अपने रिश्तेदारी में यहाँ हमारा वीडियो जरूर भेज दिन करो, शेयर कर दिन करो। और बहुत बहुत धन्यवाद। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी की, संदीप प्रजापति भैया लिखिन है, कितना काम करती हैं जीजी। सबसे पहले संदीप प्रजापति भैया का तो दिल से धन्यवाद है। यहाँ बता दे भैया, जीजी नहीं काम करती भैया, हमहू छोटका, हमहू आइन, हमहू काम करित भैया, हमहू कई दिन करो। तो संदीप प्रजापति भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, thanks for watching my video। अब भैया हो, चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो, ठीक है भैया। अब वीडियो कहिया भैया लाइक कर दियो। रहि गए काम के बात, तो काम धंधा तो भैया घर मा बहुत होत, बहुत अतना काम होत कि टेम ही नहीं मिलत भैया। अब वीडियो कहिया हमरे जरूर लाइक कर दियो, ठीक है भैया। फिर चलो नेक्स्ट कमेंट पढ़ा। हाँ भैया, हमरे देवरनियो दोनों हमरे साथे साथे मिले काम करवौती लागी रहती, जीजी तो करती नहीं, हमरे देवरनियो छोटका मंझिला दोनों करती हैं भैया, ठीक है भैया। चलो नहीं बुरा लागी जाई भैया इनका पंचन कहिया, तो दोनों जनन का कहि दीन करो भैया। चलो ठीक है भैया, बहुत दिल से धन्यवाद आपका वीडियो देखे के लिए। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। तो नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी सीमा बहिनी का, लिखिन, हमारा नाम भी लीजिए, हम आपके वीडियो को लाइक करते हैं, सब्सक्राइब करते हैं, हमारा भी नाम लीजिए। तो सीमा बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमार वीडियो देखे के लिए, सब्सक्राइब करे हो हम जानित है, और लाइक भी कर देतू हमहू यहो जानित है। अब बहिनी होरी आप बहुत अच्छी हो, सब लोग सपोर्ट करती हो, और दिव्या आरबीएल चैनल कहिया जरूर सब लोग भैया बहिनी जितने नए भैया बहिनी दर्शक हमार जुड़त हुए सब सब्सक्राइब कर लिए, ठीक है। आ चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो बहिनी, आपका बहुत बहुत सीमा बहिनी धन्यवाद कमेंट करे के लिए, ठीक है। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो जल्दी जल्दी भैया बहिनी होरी पढ़ी दई, बहुत सारे हमार व्यूअर कमेंट करत ही, तो ई खातिर बहिनी होरी सबका ध्यान रखे के पड़त हमका। तो नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी सुधा यादव बहिनी का, लिखिन वेरी नाइस फैमिली। तो सुधा यादव बहिनी, सबसे पहले तो आपका दिल से धन्यवाद। हमार फैमिली बहुत अच्छी है बहिनी, बहुत अच्छी है। उम्मीद करी तो ऐसे आगे रही, कबो कबो हमार थोड़ा सासू थोड़ा उखड़ी जाती है। आया तो बहिनी सबके घर मा खटर पटर जहाँ चार बासन वहाँ चले करत। खैर, अब बहिनी आपका दिल से धन्यवाद। Thanks for watching बहिनी। दिव्या आरबीएल चैनल का जरूर बहिनी सब्सक्राइब कर लियो और सब अपने रिश्तेदारी मा यहाँ, जत्ती अपने जौन है यार दोस्तन का यहाँ सबका सब्सक्राइब जरूर करवा दियो, वीडियो सबका शेयर कर दीन करो बहिनी। आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। तो नेक्स्ट कमेंट है जनरल नॉलेज भैया। जनरल नॉलेज भैया देखो का लिखिन है कि जौन है आपका वीडियो बहुत अच्छा लगता है और हम लोग आपका वीडियो देखते हैं महाराजगंज जिला रायबरेली से। अरे भैया, रायबरेली तो हमहू आहिन, वही आरे पास की, महाराजगंज आरे पास की हमहू आहिन। चलो कौनो बात नहीं, कबो मुलाकात होई भैया। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, हमें वीडियो देखे के लिए, हमें वीडियो जरूर भैया लाइक कर दियो, ठीक है भैया। हमहू आपके पड़ोसी आहिन। चैनलवा कहिया भैया जरूर हमरे सब्सक्राइब कर लियो, दिव्या आरबीएल चैनल कहिया। अब भैया सपोर्ट करो थोड़ा, अतना वीडियो बढ़ाओ हमार, अतना पूरे रायबरेली में छा जाए, पूरे दिव्या आरबीएल चैनल पूरे महाराजगंज और रायबरेली में छा जाए भैया, ठीक है। हाँ, तब इन्हें तो नाव होई कि दिव्या आरबीएल रायबरेली में कौनो रहती हैं, ठीक है भैया। चल, आपका बहुत बहुत दिल से भैया धन्यवाद, आप तो हमें पड़ोसी निकले। नेक्स्ट कमेंट है आयुष गेमिंग, लिखिन है कि आपकी आवाज बहुत अच्छी है, लव फ्रॉम लखनऊ। तो आयुष गेमिंग भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। लखनऊ के आप हमें पड़ोसी नहीं समझो, हम रायबरेली के, आप लखनऊ के, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अपने गांव जवारी के यहाँ आपो लोग बढ़ावत जाओ, तब इन्हें तो ना होई कि हाँ हमरे यूपी वाले और गांव वाले भी कुछ करके दिखा सकत। तो भैया आप लोग का बहुत बहुत दिल से धन्यवाद सपोर्ट करे के लिए। हमें वीडियो कहिया भैया जरूर से जरूर लाइक कर दीन करे और शेयर कर दिया भैया, पूरे रायबरेली लखनऊ घूम जाए वीडियो, ठीक है भैया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आयुष गेमिंग भैया। और चलो फिर नेक्स्ट कमेंट पढ़ो। बड़कई जीजी बस करो, दूसरे वीडियो में यहाँ पे जौन थोड़ी देर बाद वाली वीडियो आवे वाली है, वही में जौन है कमेंट भैया बहिनी उनका नाम ले लियो, बहुत लंबी हो जा रही वीडियो। तो ठीक है भैया बहिनी होरे, लंबी वीडियो ज्यादा बनी जा रही है, हमारे दर्शक भैया बहिनी होरे बोर ना हुए, ई खातिर थोड़ा कम लंबी वीडियो बनाई जा रही है। तो जौने भैया बहिनी दर्शकन के यहाँ नाम छूट जाई, वह थोड़ी देर बाद अब वीडियो आवे वाली है, नेक्स्ट वीडियो, नेक्स्ट पार्ट देखे का, तो आप लोग देखे जरूर। अबे हमारी नानी हमका लोगन का सोने का हार दिए वाली, तो आपो लोग देखे कि सोने का हार कैसा है और बताए हमका, हम सही फैसला लीना या गलत फैसला लीना है। और जितने हमें भैया बहिनी दर्शकन का नाम छूटेगा, नेक्स्ट वीडियो में भाई आवे वाली जरूर नाम लिया जाई। तो दिल से माफी चाहित, तो जेका नाम छूट जाई, दिल से माफी चाहित, लेकिन हम ज्यादा से ज्यादा भैया बहिनी होरे कोशिश करित कि आप लोगन का नाम जरूर लिया जाए। तो दिल से धन्यवाद भैया, फिर से आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद कि कमेंट करते हो, बहुत अच्छा लगता है हमें, और हमारी पूरी फैमिली बहुत अच्छा लागत भैया बहिनी होरे। और चलो खाना आपो लोग खाए को आ जाओ, देखो एका काका सूजी का हलवा बनाए ना, अब मटर आलू का सब्जी बनाए ना, कढ़ी बनाए ना, पूड़ी बनाए ना, चाउर जौन है बनाए ना, तो सबका अपनी फैमिली खवावे जा रहे हैं। आपो लोग हमें फैमिली नहीं हो समझो, यूट्यूब फैमिली हो तो आ जाओ, कोई बात नहीं ना, हम मोबाइल में सबका खाना आज भेज दिया है डिजिटली, आप लोग खा लेना, ठीक है। मजाक कर दीना भैया बहिनी होरे, थोड़ा बुरा ना माने। चलो ठीक है भैया बहिनी, नेक्स्ट वीडियो मिला जाए फिर, गुड बाय, टाटा।